पाथा? हम ना पाथा, मोरे घिन्ना लाग। ना पाथबू? हम ना पाथा। अरे मैया। ना पाथा अब? अब पाथा? हम ना पाथा, तो जरूर नहीं आई। अब हाथे में लगा पाथा? पता होता न गोबर आई है। हाँ। आई है, बियाह कइले बाटू तो सोचता मजाक है ये। हमरे बिटिया के लियाइ जात हा, कौनो चीज के कमी जिन किहा, जवन मांगे तवन देहे जाया। कौनो कमी न रहे, भगवान हमरे केथा कमी देहे अहेन है। हमरे कुल चीज गजब, घर दुआर हमरे बना बाटे, खेती बारी हमरे बाटे है, तोहार बिटियन एकदम ऐश करही ऐश। हाँ, हाँ, भले बताई देता है ऐश करही, लेकिन हम बहरे काम वाम नाहीं करित, बताई देते साफ बात। तोहका कौनो काम करे के परबे न करे, नौकर चाकर सब लगा बाटेन घरे हमरे, ठीक बा? पता लाग बियाह कइके लेके गया घरे में, हुआँ खटाया बैलवन किने हमरे बिटिया के रकत कांस रोवाई दिहा, मारा पीटा, तब का करब हम? अरे तू अपन बिटिया देत हऊ है, समझ ले, त जैसे तहार बिटिया वैसे हमार मेहरारू, समझत हऊ? हाँ, मेहरारू। अब बाद में अगर कौनो को दिक्कत रहे माई ने, हम खुदे बताउब तोसी। हाँ, भाग के चलियो बिटिया, तब बताओ हमका। और का? हाँ, जौन मांगे तवन देहे जा बराबर। सब इनका सब देबे, हम कौनो चीज कमी ना रखब भाई। हाँ, और का? हाँ, हाँ, करेठा माइक लग जाता है ना, अबे एक के मारे बा, अबे तू मार डाले, समझ गया? हे देखा छोटका, तू ज्यादा बोला जिन करा, बताइ देता ही, सुबह सुबह एक दिन हमार बिटिया विदाई होत बाटे, तू ऐसन बात बोलता हुआ। बुढ़ऊ, बुढ़ऊ शादी करत हैं, छी छछुंदर। अरे भल भी ने सपना गरीब एक नियर कपड़ा पहिने, हमरे बिटिया के तो सजाए रही हैं। हे दादी, दादी हो, ज्यादा बोला जिन करा करा, ये के अहिन ही? ए चाची लागत ही। चाची, चाची चाची लागत हिन, कोइले ज्यादा बनत हिन। तू बड़ी निकिया हो, छछनर से मोले एक जहाँ नहीं आता है, टपकी रहे कुकुरियन की नहीं। इहे कौनो शुभ काम होत ना, ई हमार चाची इतनी डाइन बाटई है, तुरंते रोक दे, सत्यानाश होइ जात है। अच्छा, अच्छा, तू डाइन ना यहू ने? ने, मुँह बनाए रही। और सुना, फ्रिज, एसी, कूलर सब बाना, सोफा ओफा ना? कुल, कुल चीज गजब बाटे, एकदम जान ला ऐश करही, ऐश हमरे घरे। ऐश करही, ऐश, बुढ़ऊ ज्यादा जिन बोले, समझ गए? चुप रहा तू, ज्यादा बोले जिन, बताइ देते। वॉशिंग मशीन बाटे, कपड़ा उपड़ा हमार बिटिया हाथे से नाहीं धोवत। कुल चीज बा, सब गजब, वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर, आलर कालर सब बाटे है। उ तो चले के बाद हम खुदे देख लेब, इंक्वायरी कर लेब, तू टेंशन कर और सुना, हमार बिटिया खाना वाना नाहीं बनाई पावत, अबे नाहीं आवत, तू बनाई के देबा? सब नौकर चाकर लगा है, सब देइहें बनाई के, खाली ये जाए बस हमरे ही है। अरे मोरे राम रे। जानत ही अगर वॉशिंग मशीन डबल रहे ना, यूं पहुंचवाई देब। अरे मोरे राम रे, आरती उतार ले अपने बहिनी के। हे बेटी, तम निक निक भोजन ना, होटल वाला खाना हमहू के रच के मंगाई के दे, हाँ। खाई ले। दिमाग काम नाहीं करत है, का बोले, का न बोले, जानत हमार चाची पागल ही ना था। अब पागल तो हबे की, ठीक बाटे है, हम चलत ही तब, हाँ? ठीक है, चलत जा। आवा जा बुढ़ऊ जा, पछताबा, जब तू मार दे ना, तब लेबा एकदम से ठेंगा। जा, जा, बोला जिन ना, नटैया धंग ना तोहरे चाप देब। अरे, हमार दामाद ऐसन मिला बाटेन, हाथे पे ले रही, हाथे पे हमर बिटिया का। माई गल। अरे राम हो। बस, बस करा, चला। जा, जा, निके रहा। हाँ, खुश रहा, खुश रहा, जा, जा। भगवान जोड़ी बनाए रहा, तोहर से सही सलामत रहा, जौने गाँव देश देख के जारी के मर जाए। आवा। का हो, तोहरे के भोंगा गावे लागो? हमरे माई के बहुत याद आवत है। अबे तो भेंटू ओटू है भाई का याद आवे लाग, चला घरे चल मार के। हम ना जाबे। अरे खींचे तो ही मार जाबू का हम माई? मारने डालम, चला घरे, हमरे माई के बहुत याद आवत है। वही रोए रहे हो तू माई के लगा। अरे माई। चल अच्छा। अरे माई, हे माई, माई रे। का बे बिटिया के मारे न का? नहीं माई, हमरे बहुत तोरे याद आवत रही। याद आवत रही? हम ना जाबे। अब का? हमारे कपारे बैठबू का? हम कपारे में ना बैठब माई, हम तोरे बिना ना रह पाब, तू चल माई। अरे त ई घर के देखे हुआँ चलब त। अरे भियान, भियान फिर आइ जाऊ ना, आज चला। अरे ए देखा, लिया जा, जाना घरे, जब हमार बिटिया रोवे लगे तो लिया क्या दिखा ले जाए ना। अरे अबे सही नहीं, एकाएक इनके का होई गया? डगरिया ना रो रे, घर हमके माई ज्यादा पर मिल के रोई ले तब आऊ। माया लग गई होए। माया लग गई, अबे माया तो लागत है कि विदेश ना जात बाटू है, दरगी घर बा 10 किलोमीटर, चली अरे जाओ। तू ही नहीं रात पता दे। अच्छा, जा, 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 चली जा, जा। अरे, माई, फिर से आ गया वो। अरे मोरी माई, तो हमका खाई डारे माई, हम ना जाबे। बस करा, बस करा। अरे बहिनी, बस करा, जा, जा, जा। बड़ी माई महान है, इनका रेठा नहीं तो। अरे माई। हम चली जा, बताइ देता ही, मारा मौसा भरता हो जाए। ई डाइनी एक माँ ना लागत है मेरे से तिनिया के। जा, जा बहिनी, जा। चल। अरे, जा, अब जा, आओ जी। माई। हाँ भैया। माई, हम आइ गए, बैठे। माई, अरे भैया, निके रहा भैया, जना बियाह कइले है भैया। हाँ माई, तोहका बताए रहे ना, हम बियाह कइके आऊ। हाँ, हाँ। माई, हम बियाह कइले, जानता हूँ, इनका ना इसे कइले आरती उतार ला। अरे भैया। बैठे, बैठे कइले, बैठे, नहीं, बैठे। नहीं। हाँ? नहीं। ए, तहार माई यही? हाँ। हम तो सोचे नौकरानी उकरानी है। अरे नहीं। हाँ, उतार ले। अरे मोरे बाप रे, कहे के मतलब हमारी सेवा पानी करवाउबा का? सेवा पानी का हो? हमार माई यही नहीं। बस, बस करा माई, बैठ जा। माई अब बैठ जा। अरे मोरे बाप रे। माई जानता हो, अब बियाह कइले है बाटी ना, अब तोहई ना खाना ना बनावे के पड़े। अच्छा भैया। हाँ, जवन तू रोटी पोवत रहू ना, अब तहार पतोह है बाटे रोटी पोए, तो ओका दरगी खाना दे, तू खाली चुप मार खाए पी के सोऊ ना। हाँ भैया। हाँ। हाँ, हम रोटी वोटी ना बनाउब, यहाँ तू तो कहा कि हमरे नौकर चाकर हन घरे। उ सब झूठ बोले रहे माई। हाँ, हाँ, झूठ बोल जात है। अरे बाप रे बाप, इतना बड़ा झूठ बोल के हमसे बियाह कइली है तू? और का माई, अगर झूठ न बोली, बियाह कैसे होते बतावा? आए तब का? गाँव देश ताना मारत रहेन। आए तब? बुढ़ाए जात रहे माई हम। हाँ, हाँ। बुढ़ाए जात रहा तब बियाह है ना होत रहा, हमइन मिली रहे, हमइन के मुड़ा है। अब देखा माई, ये दुआ है, जानता हूँ, इनकर एक दाई बियाह भा रहा, इनसे के बियाह करत बतावा? नाही ना बियाह करत। हाँ, बूढ़ा गजब बोला तू, नाही ना करब। आई गया हुआ, बोलता हुआ। इनकर घूरे से बुढ़ाई गया है ना, मैं भी हम कितनी जवान है, मॉडल दा रही। हाँ, मॉडल दा त हूँ, जानता ही, का भाटा। तब बियाह होई के माई, कवन दिक्कत होई के? कवन दिक्कत है? तो का खाए के, पहिरे के, सब कुछ मिले। तब? हाँ, सब कुछ मिले। बैठी हो इतना पुरान साड़ी पहिन के, दुलहिन आवत रही, रिच अमीरदार हो तू, तोहरे बेटवा के बियाह ना हो नहाने है, दुलहिन अबहीं की नहाने है, पहिले है। तब हम माई जानता हूँ, ना चाही। माई जानता हूँ, तोहार ना गोड़ ओड़, मूड़ ओड़ कुल मिजी है ये। हाँ, मूड़ ना कहता, तोहरे माई ने कपरवे धक दाब देब ना, सुलंठिन जाई है तोहार माई। माई जानता हूँ, का गाना गाई दे, गाना गाई जवन दुलहिन आवत हिन जब घरे। हाँ। जैसे बेटउवा वैसे एकर महतरिया। ऐसे गावा, हिस गाई दे। नहीं। हाँ। हिस गावा। उतरी आवा दुलहिन काहे मचलानो, उतरी आवा दुलहिन काहे लजानो। तब तो कहू हम ससुरे न जाबई। तब तो कहू दुलहिन ससुरे न जाब। उतरी आवा दुलहिन काहे मचलानो। बकलेले के बकलेला यहाँ, एकदम से बकलेला यहाँ, बरधा ऐसा हा बात घूत है, बुढ़ाई गया तब तोहर बियाह वही ना आइब जाना। हे, हमार करम फूट रहा। नहीं दुलहिन, बहुत ठीक भा। तब? हाँ, बूढ़े बहुत ठीक बा बोलत हुआ, घर दुआर हइये ना आइब। अरे, तू का जानता हो ए घरे में? तोहका आजादी रहे। हाँ, आजादी बाटई है, फुटहा घर बाटई है, लेंटर सेंटर हइये नहीं पर अब ई झोपड़ी अब आई है, अब चला अब अंदर, माई जाई अंदर न अब। हाँ, हाँ, जा। अंदर में चला, कटहर पाक बाटई ना, उहे फोरब। कटहर नाई पाक बा, हमारे घर ही है। हाँ, इहे घर ही है। 10 हजार रुक ना आती नहीं के रुक जा, अपने महतारी के लगे हम फोन लगाए के ना, बोलाए देबई, हम ना रहब तोहरे साथे, एक मिनट ना रहब। अरे दुलहिन, बहुत गाँव देश से बेइज्जती हो जाए माई, अगर चली जाएंगे वहाँ। तब का, अब कतहु न, तब शादी बियाह होए तोहार। हाँ, बूढ़ा उही पात्र तू आओ, तोहार बेटा उगो बाटा ही बोलत हाँ, और का। जान माई फोन लगाओ, इनका देखी का कइले, हम तो बियाह होई अब तो होई गया। होई गया बाटे, लेकिन हम ना रहब तोहरे हाँ, लगाओ, तो फोन लगाई दे, माइक लगे, जा लगाई दे, जा। हाँ, लगाई देबे करब। हाँ, जा। हाँ, और का, हम तोहरे साथे 1 मिनट ना रहब, छोड़ा एका गांठ साथ मान के आई गया, हाँ, हाँ। अरे। ज्यादा दूरी जिन जाओ, ही जाओ, ना बानर वानर उठा ले जाओ। बानर ना, जब कत लील गा, हमका कौनो न पूछेंगे, जाना। हाँ, जा, जा। बड़ी दोस्त लागत माई तो। हाँ, हमहू को जनात है। मार के ना आइतिम कह देबे हम। हाँ, हाँ। तुहू मारू, हाहू मारू। हाँ, बस। तू झोटवा ना आए तुहू। हाँ। हाँ। ठीक बाटे माई, एक धाई ना। हाँ। लगाओ फोन उनका। लगावा फोन, का करही? फोन माई त कई दे ही। हाँ। ए जौन बुढ़ाई दाइन ले बियाह कीनन और सोचत हन कि बूढ़ा के हमरे माई के बनाई बनाई चपवाइए, ठुसवाइए, इनकर माई जवान हो जाइए, इनकर माई के दे देब जहर मर जाइए और एनहु भगवती लुटू मर जाइए। घर ना दुआर बाटई है, झोपड़ीन बाटई है। रुक जा, अपने माई से बताई थे इनका, हम बतावत ही है भगवती लुटू के। गजब है न, सोचत हन हमका रानी आई हन, बनाई खियाई हैं, चापा बैठे बैठे घूरेस। हमार माई पता न का करत बाटई है। तन कहाँ? हेलो? हेलो? हाँ माई, पालागी। निके रहा बहिनी, का हाल चाल बा? हाल चाल पूछबै जिन करा, जानू आई हो, एकरे बुढ़वा कुछ नाई बाटई, जौन बियाहवा के ही है। आए बहिनी, उ तो बखानत रहा, ओकरे कुछ ना आई ने। कुछ ना आई बाटे, एकरे माई एक झोपड़ी बाटे, बस एकरे एक बूढ़ महतारी जौन का फ्रिज, कूलर जितना बोले रहा, कुल झूठ बोले रहा। अरे मोरे राम रे, जा आज बिटिया, ठीक है, लेकिन हम चलता अगुआ के पठाइत जानू। हाँ, तुरंतै भेजा, हम एकरे साथे ना रहब, जानू कि नहीं, आज का आज हमका तलाक देवा दी, बस हम छोड़ छोड़ौता कइ देबे, एकरे लाइन रहबे न करब। परेशान जिन हो, हम पठवत है अगुआ के। माई जल्दी भेजी ना। अरे रो गाओ जिन, पठवत ही, शांत रहो। हाँ, जल्दी भेजा। माई रे। हाँ भाई बेटवा। उ गई बाटे ने बतियात बा, का जनी का अपने महतारी से बतियात होए। अब बतलात, फल फली से बतलात है, अब तो आई बाटी। हम्मे डर लागत माई चली न जाई उ। नहीं। हाँ? काहे के जाए पे रही? हे, पहले गोबर पाथै, तब जइहीं। माई, अच्छा गोबर कै दिन धरे अहू? 5 रोज के भैया। भले धरे अहू, अब ये आवत है ना, नहीं से 5 रोज गोबर पथवावा जाए, हाँ। तब ओकरे बाद घरे में जइहैं ये। हाँ, अब का? हाँ। तब का? बतलाता माई पूता ना, पता न का। आइ जाओ तू बतियाए के माई से अपने। और का, अपने माई से बतियाए के, हमार माई भाई अगुआ के भेजत बा। तो भेजे दे अगुआ के, अब तो बियाह कर माई। तो होई गे बियाह। बियाह होई गे बाटे। बियाह अब केतना हम लेकिन रहब ना बूढ़ा, जान ला। अरे तोहका रहे के परबै करे। हाँ, देखित कैसे रहब भाई, तू ना हमारा महतारी के जाना तो कितनी हरहट बाटे। अरे हमहू हरहट है। हाँ, हमारे माई के ना जानतू तू। हाँ। माई हमार ना नटैया धक दबाए दे, मरिन जाबू। तोहरे माई के ऐसे एक कानी अंगुरी से दाब देना तब क्या हो जाई? माई हमारे जोन्हरी के रोटी खाए बा। हाँ। पटक के मारब। तब? आए तो ऐसे बोला तो डायलॉग मारता हो जैसे लागत है बाहुबली के अम्मा हो का। और का? और का? माई के हमरे खूब जांगर बा। जांगर अपने बहुत बा। हाँ, तोहरो जांगर बाटे बहुत है यस। माई हमरे जब माठा मारे ने, जवन माठवा के ऊपर नैनो निकला तो उहे कुल लगाए दहिए में। हाँ। हड्डी मजबूत बा माई के हमरे। हाँ, और का? और का? चला पहले गोबर पाथा, माई धरे बा हमरे। हम गोबर ओबर पाथब ना, जाना कि नहीं दहिजरू के नाती। हे, आई जान से गोबर पथवावत है। चला पहले पाथा। हाँ? अब हमारा हाथ के मेहंदी ना छुटी आई, हमसे गोबर पथवावे हैं। बिना गोबर पाथे हमरे एक नियम है, बिना गोबर पाथे माई अंदर ना जाए जात ना। नहीं। हाँ, चला, हे का धरा चुनरी फुनरी। अरे मोरी मैया, आई है तो का चुनरी फुनरी। अरे हम दहिजरू के नाती हटाए दिहन। ए देखा, अब आई हम चुनरी फुनरी लेहे रहबै, चला पहले गोबर पाथ ले, चलते। तब घर हम ना जाबे, जाते माई, हम पथवाई का आवत है ना। जा, हाँ। आई देख ले, अरे मैया हो। हम पाथा बहुत हम ना, अरे मोरे बाप रे बाप, इतना एक झउआ गोबर धरे हैं हमसे पता एक झउआ ना है, 5 दिन का पाँच झउआ बा। बैठे। हम पाथब ना, हमरे घिन्ना लागत है। घिन्ना लागत बाटे, ये भैंसी के गोबर है, ये बतावत हऊ है, घिन्ना लागत बा। बैठे पहले। हम ना बैठब, जाना कि ना, हम पाथब ओथब ना, तो आइए हमसे गोबर पथवाता पहले, पहले दिन ना हमरे हाथ तक मेहंदी छूटी ना कुछ। का मेहंदी लगाए हो? मेहंदी लगाई चाहे ना लगाई, ओसी क्या, तो ओसी कौन मतलब? जल्दी जल्दी बियाह कर लिए, का मेहंदी लगाई? ना पथबू ना, तो ऐसे मुँह ना बहिम चपोर देबे, सही हो जाबो। चपोर देबा, यहाँ जितना अगत करवा, पहले दिन से अगत चालू करवा देना हमार। अगत का हो? हमरे यहाँ बहुत काम पड़ा, एकरे बाद जानता हूँ, चल पूरे घरो ना लीपे के बाटे, घरो बे लीपा ना बाटे है। अरे मोरी मैया। हाँ, बैठे, बैठे, पाथा है का? पाथा? हम ना पाथा, मोरे घिन्ना लागत। ना पथबू? हम ना पाथा। अरे मैया। ना पाथा अब, अब पाथा? हम ना पाथा, नहीं, नहीं, नहीं। अब हाथे में लगा बा पाथा? पता होता न गोबर आई है। हाँ। आई हन बियाह कैले बाटू तो सोचत मजाक है ये। पाथा खड़ी नहीं होत करे ये आवत। हाँ, वैसे कई बस झुराई जाए। झुराई देता यहाँ आई है। का चाचा? का हो? अरे चाचा, का बताई, हमसे ये गोबर पथावत है ना। का भा बिटिया? बिटिया बोलत है, हमार बियाह करवाई, बुढ़वा टुढ़वा लाई, बियाह एक दिन लेके आई, हमसे गोबर पथावत बा। कहो यार, ऐस करे के चाही तोहका? कैसे ऐस करे के चाही का उ? अब गोबर पाथे में कौन लाज बाटे है? लाज नाई बाटे है। आए दू चार दिन रहा दिन होते तबे पथवाए होते तब सीखी धीरे धीरे, लेकिन हम तोरे साथे ना रहा भाई। काहे के ना रहबू? हम ना रहब, इनकर कुछ नाई बाटे। हाँ, कुछ नाई बा का, घर और देखते यहाँ पतरा वाला बना बाटे, धीरे धीरे जानता है बने, ओकर बनवा लेबे का घर, कॉलोनी उलोनी आ जाए। इतना बड़ा झूठ बोला, हमरे महतारी मिली रही, हम ऐसे मिले रहे हैं। काहे एकरे ताजमहल बाटा है, नौकर चाकर लाग बाटे, और ये भगवती लूटी इतना झूठ बोले ना, हइये काटो इनकर रचुन लिहा जाओ ना लाग है। अरे हमें बता रहे, हमारे कुल बाटे, हम का करी अब बता, हम कहे क्या धनी होई एकदम है। धनी होई है तो का पहले अगुआ रहा तो का देख ले चाहत रहा ना। अरे अगुआ रहा, हम जौन बताई हम मानब। हम आउ सोचे बूढ़ा ना केतनो इनकर धन दौलत हो, चला हो जाए दे, बियाह कई लेत ही, लेकिन इनकर कुछ ना बेखी, काऊ बेखी टूढ़ बूढ़ है कि एकदम लुलजुलही बाटे बुढ़िया। अरे बुढ़िया जी समझा, माई हमारे ना एक हाथ हमारे ना नाच जाबो। हाँ, कहता नहीं नाच जाता ये, आई हाँ, नाच जाब। अरे जानता हूँ, अब शादी बियाह होई, अब कैसे रहा जानता हूँ ना। हम ना रहब। कतई न रहा। अरे काहे ना रहब, तोहार ये घर दुआर है सब। चुप रहा, जा हमरे माई के भेज दिया मनई के, नहीं बस बताई देते साफ बात, हम 1 मिनट ना रहब। चला ठीक है, जान दो, ना मानबू त हम जा तोहरे माई से मिल लेब, ओकरे बाद बताउब, ओकरे बाद ना। हमसे गोबर पथावत हन, पहिले देख जा दे ले। चाचा, हमने। कहाँ यार, कतौ जिन जा यार, बियाह होई के बाटे, ये कुछ ना होए। अरे, इनका समझाओ, समझते नहीं है। ना जाना, अगर तू हमरे माई के ना भेजबो ना, भाग जाबो ना घरे, बस बताई देता। जैसे काहे मनसेधू मारे हू ना, हमें मार के ना जा सकतो। ना जा, तोका दे दे, खाना में जहर मारिन जाबा। हमसे जा, तोरे माई से मिली, ठीक है? जा, जा तू मिल के आवा। हम ऐसे पथबो कर, मेरे सहूर ना है भले, हाँ, जुराए। पाथा चाहे जैसे तू पाथबू, पूरा पूरा पाथ के तक घरे में आओ, ठीक बा? हम जाते तब से रिच के आराम करब। हाँ, जा आराम करो। हाँ। हाँ, हम भाग जाबे, हम ना रहबे करे लाई, दलेदरे लाई आई हैं। तो दल्ला पहले बुढ़ाई गए ने। मलकिन बाटू हो? ए मलकिन! हाँ भैया, का हुआ है? का हुआ है? जान दे, तोहरे बिटिया देखता हुआ रे, आफत मचाए दे हैं। तू फोन कई बार हमें हड़काए दे एकदम। हड़काई ना, हमारे बिटिया के नरक मचाए दीना है, तू फंसाए दीना हमारे बिटिया के बियाह कराए के बुढ़वा सुढ़वा लाई। अरे का फंसाए दे हैं? हाँ तो और का फंसाए दीना यहाँ है। अरे घर दुआर अब जान दो, जैसन बा ओकरे ही वैसे रहे के चाहे उनका, अब शादी बियाह होई के बा तो। तो फोने में हमार बिटिया कहेस कि यही मड़ही बाटे, वही बताई दे रहा तू, ओकरे घर दुआर बा, महल बाटे, है नौकर चाकर लागे हैं, केथौ कमी नाहीं न, राशन पानी कुल हर एक चीज बाटे, जौन मंगी तवन दई हैं। अब हमार बिटिया रोवत बा। अरे जौन हमें उ बता रहा, उ महू बताई दे रहा, उ हम काम जानते सही बताओ, झूठ बतावत है। अगुआ के नियम है, यहाँ घर दुआर देखत हैं, लड़किया बच्चा देखत हैं। भल्ले हम तो बहुत खुश हई, गरीब ये घर में आ गए और बियाह करा, करियंड में कब बियाह होता नहीं रहा है। तू ज्यादा बोला जिन, बताई देते, बियाह विदाई होत के समय तू टोके रहू हमरे बिटिया, तबे तो हमार बिटिया रोवता, डाइन कतहु के। बिटिया ये होता। हट, चली जान, चुटकी चल ले, जानो। हाँ, जाता ही, जा अपने बिटिया के लिए के आवा जान, संस्कार बीत गए हुआ भेजे, उ मार डाल बुढ़वऊ के। हाँ, बुढ़वऊ के। अरे मालकिन, हल्ला जिन मचाओ, जानता हूँ अब शादी बियाह को ही रहा दे अब। नहीं, हम एक न मानब, हम जाता ही अब्बे उनकरे घरे जा, जाता ही अपन। के हर के बा, हम जाता ही। ई डाइनिया जब बोलत ना, तबे हमार दिमाग खराब हो देखा, इहो सुने, तोहार बिटिया देखा तो दुहई है, एक दिन शादी टूटू गए ओकर, और देखा, वो कुमार रहेन। तो कुंवार रहेन तो बुढ़ाए गए रहन, हमार बिटिया अबे कम उम्र बा जाना। कम उम्र शादी बियाह हो तो उतना जानतू कि नहीं? तो ज्यादा बोला जिन, बता देता ही, हमार मूड़ी काट लीन है। हम जाता ही अब्बे उनकर घरे, अपन बिटिया लिया के आए थे, वो रखत कास रोआत हो, कुल काम करावत होई। तो हो बताओ, अगुआ मतलब कराए दे, अगुआ बन गई, ही मैं रोबाता हुआ हो। तो रोबाई ने ऐसे देख जात है, मूड़ी काट जात है केहू के। जा, जब रहा अच्छे से रही वही घरे में, गरीबे घरे में आजादी रहत है। हम मानब ना, तू जा, हम जात ही, अब्बे जाब, का देखे ना यही। जा तू ना है, हम कुछ ना जानी तब। हाँ, जा तू। जा। तोहका ना कुल सहूर हम सिखाई देबै, उपरी समकियावे सिखाई देबै, तोहका धान कूटे सिखाई देबै, और जाँत चलावे सिखाई देबै, कुल काम तोहका सिखाई देबै। तोहार महतारी एको काम नाहीं सिखाई हिन तोहाई। कहे के मतलब जितना झूठ बोलत रहे, हमरे घर में घर घंटी बाटे, एसी, कूलर बाटे, और कुल बाटे है, धान दरे वाली मशीन बाटे, लेकिन कुछ ना आई बाटे, कुल डायलॉग फर्जी। फर्जी भाई, शादी एक दाईं होइ जाई बस, कैसे झूठ बोल के शादी होबे करत है? का है? अरे माई, नहीं आई गई रे। अब बुढ़वा बहुत काम करावत बा। कहो बुढ़ऊ, तोहरे शरम ना लागत, हमरे बिटिया के लिए आई, आई के काम करावत है, गोबर सोबर धरवावत है, छी। अरे तो गोबर ना धरही, ऊपर ही है, है, आई माई हो। जाना था बियाहन के दिन ना, हमका लिए आई गोबर में हाथ मार बोरवाई दे था। इतना गोबर धरा राम जी पथवाए से। पर को रखे रहा का, जौन हमर बिटिया केतना गोबर पथवा, केतना धरवाई दिया है। हमारे देख बूढ़ी माई बाटे, पाथ नाहीं पाओ, ठंडी पड़े लागे, वही रहा, पथवाए है, आई हुआ, काम ना करी, बियाह होई के बाटे, ये तो। ये तनी ऊपर ही जोड़वाए काम है। करबे तो तोहरे लगे भेजे रहे हैं, तो बड़ा बड़ा डायलॉग मारत रहा, हमरे एसी, कूलर कुल बाटे, घर दुआर महल बाटे, खेत बारी बाटे, वो, काऊ खजत के थोक कमी ना है, इनका कुछ न करे देबे। ई बखानत रहा ना, तब हम बियाह करे हैं। तू झूठ बोले रहे सब, ई झूठ बोल जाते बियाह शादी में, बिना झूठ बोले बियाह शादी होबे नहीं करे। अरे तू गिरगिटन आ, जैसे गिरगिटन है रंग बदलत हो, वैसे दहिजरा को नाती भट्ठा दारू तू बदलत हा। अरे माई, तै ना जानती, जैसे ई वैसे एकर महतरिया ऊपर देखबी, ऐसे लुलजुल बा, पक्का आम भई बा, लेकिन ओकर जुबान इतनी फास्ट चलत बा, का बताई। चला बिटिया घरे, ए तू जो का? हम लिया ही आए नहीं जा आई। इधर के केस घरे जाही, बियाह होई बाटे, अब का घरे जाही? हमारा ही आई है ना, अपने बिटिया के लिया जा। हम तो अरे तो रहबे न करब। बाद में जाऊ, अबे ना दोंग ओंग बाद में आए, तब बाद में जाही, एक आध महीने रहाई दे। माई जानत है, कहा तो का दाल दरई, उ दाल दरई सिखाई देब, धान दरई सिखाई देब चकरी में, और दाना पीसे सिखाई, तोहका कुल कपड़ा धोवे, कुल तोहका सिखाऊ काम। तू रहा सिखावे के, जाना? इही के नाते उनका मार के नदी गाड़ू चली आ रही है, हमार बिटिया कुछ नाहीं करत रही है। करत ना रहे तो यहाँ सीख लेही तो कौन हमू घाटा बाटे है? नाहीं, हम सहूर और ना सीखब, जानक ना तू अपन सहूर लीन रहा है। आई है, डमरू अस देखे में है, कौनो नौकर चाकर नाहीं बाटन, सिर्फ डायलॉग मारे आई है बस। फ्री में नाहीं अपने बिटिया खिया के इसे मॉडल बनाए आई है। मॉडल नाहीं बनाऊ तब इनकर कहाँ बियाह होई? दुआ लड़की है, समझ ना आया तोहरे। अरे तोहई ऐसा 52 जने पूछिया भाई हमारे बिटिया के जाना। तू शांत रहा, अपन दिमाग ले रहा, मॉडल जमाने की हम ऑनलाइन शादी करे बस। हाँ। ऑनलाइन जा, ऑनलाइन कइ ले, जा। हाँ, कइ त लेबै करब भाई, हम अच्छा छन्ना रे तरबूजा ऐस लीन है ना बस। भिखारी अस कपड़ा पहिने हैं, धोती पहिने हैं, आई हैं, कहत हैं कि हम बिटिया के तोहरे रानी बना के रख, रानी। तो तू कुछ दिहू है, उसे विदाई कइ दिहू है। अरे भिखारिया, तू तो कहा हमरे सब कुछ बाटई, तू रहा, हमारी रहा दे के। आई है ना, पूरा कहा है कि एक जोड़ा में विदा कइ दे, बस हमर कुल अचला पचला बाटई है। ठीक बाटे, तब जा, जा, ना रहबू तो। हाँ, जा, हाँ, तब हाँ, ही रहा, चल, चल, माई, चल। हाँ, चल बिटिया। गन्हात बाटे, पता न कहिए के नहा धोआ है। हाँ, तो तोहरी ना शुगर भाई यहू है, बियाह होई के दुआ हम कइ ले ससुर के, अब चलियो गइन जाए। होए जाए, एक दिन तो रहिन जाना, काम मजे के तय दिहिन ही, अब बियाह शादी न होए, देखा जाए।